उड़ी पतंग। अरे इसको काटा। अरे उसको काटा। अब लड़ने में। जुटी पतंग। अरे अरे, कट गई। लुटी पतंग। का मर्दे सामी, प्राइमरी स्कूल बनाए हो दोनों जने? हैं, सारे का गउँवा में प्राइमरी स्कूल है, दिन भर मास्टरवे पढ़ावा चिल्लवा चिल्लवा लड़िकन का ही है। यही नाते हमरे लोग गउँवे में स्कूल है तो हमरे लोग के मुँहजबानी याद होइ गा, सुनत सुनत लड़िकवन का नहीं। अरे, ई कवितवा भौजी वौजी के याद होइ गए होई। हाँ, और कान का और लड़िकवे चिल्लाए के पढ़ाला, मास्टरवे पढ़वावला हो गउँवा के स्कूलवा में। कान का पढ़वावला कि हवा चली तो उड़ गई धूल। नाही जीजी, पतंग उड़ी पीली आसमानी। हाँ, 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 तो लड़िकवे कहाला, फल लेकर आई है नानी। अरे कहो ना, अब स्कूल खुलि गए। नाही, सही कहत है, जब से हम बम्बई से आयन, हमहूँ सुनि सुनि कान केतना कविता जान गएन स्कूल में गउँवा के लड़िकवे जब पढ़त हैं। अरे मास्टर लोग खाली लड़िकन के नाई पढ़ौत है, घरा बैठे बैठे हमरो लोग पढ़ लीत है। ए, देखो भौजी वौजी तो बड़ी खिलाड़ी निकल गई हो, ललका काटे वाली ही, काटे वाली ही, काटे वाली ही बड़की भौजी का पतंग। आ जा बहिनी ललका, तू तो काट दिहू हमार। अरे तो 4 दिन से प्रैक्टिस करत रही, 4 दिन से पतंग लाई के मर्दे सिखावत रहन, और कहे ही कि नाई आई हमरे, नाई आई। हाँ, नाई आई उड़ावे, जान परत है कि विद्या पढ़े का, पतंग उड़ावे नाई आई। हाँ, नाही को 150 रुपया का पतंग फूंकी डारेन तोहरे पीछे, कान केतना फारी डारी, बैरिया मुड़बे नहीं करे, ओका उड़ौही नहीं जाने है। अब कहती थे तो का तोहार बेइज्जती होए लागत है? आ जाते नहीं ना, तोहरे हाथ में चरखी है ना तोहरे हाथ में पतंग है, का करत हो? तू जा यहाँ से, हमरे लोग का देखे दियो, रेस जीते दियो। अरे हे जीजी, अरे हो देखो कितना दूर गए दखिनहा वाला। अरे हो देखो बिल्डिंगिया पार कइ गए गोरखपुर वाला। हे गोरखपुर का नौवा लिहू तो होश होइ गया, बड़ा कमेंट आए नहीं, बहुत जने लिखे रहे गोरखपुर से हई। अरे जीजी, बस्ती जिला वाले खूब कमेंट करे रहे, 200-300 कमेंट होइ गए बस्ती जिला के। हम भी बस्ती जिले से हैं, हम भी बस्ती जिले से हैं। उतना गोरखपुर वाले जान पर सूतत हैं, उन्हों लोग का कमेंट करे के चाहिए गोरखपुर से हई। हाँ, अभी झलुआ पर से गिरी हुआ, पूरा देह धुसि गए रहा। और हमरे अस रहा कि एक्स्ट्रा पैसा लइ गए रहे कि तहार दवाई होइ गए, नहीं तो सारे कुल मिला कंगाल रहे, एन्हन 3-3 हजार से ज्यादा लई नहीं गए रहे मेला देखे करती। अरे बाऊ, तो केउ जानत रहा कि वहीं चोटौहू लगिहैं सब जनी झलुआ झूलत का? नाही बाऊ, मेहरारून का लइ जा तो साथे एटीएम धइ लिया, बहुत बड़ा गलती होइ गई, वैसन गलती नाई करब, एटीएम ओटीएम धइ लिया करब मर्दे। अरे तो 3000 हम धरे रहन, 3000 हमरे मलकिन धरे रही, हमरे लगे कुल 6000 रहा, कम परत तो दीत ना मर्दे तुम्हार। अरे अच्छा, कम से कम देहिए धूसा, हाथ गोड़ तो नाई टूटा, बची तो गएन। अरे उहे चदरिया नरुआ पितना तो मरे छुट्टी पौती, दूसर बियाह होइ जात हमार सुखे के साथ ही खरवास बाद। हाँ, बड़ा बियाह बियाह है, इन्हें कान के पूछत है अब। जिंदगी भर इनके बियाहवे होई। अरे काट लेगा, काट लेगा, झिनकवा कम्मा काट लेगा अब की यार। अन्नी का भाई जीजी, ललका जीजी के पिछाड़ी अब की। मना कहा था रतिया भर खेली। तब्बे तो लड़िकवे पतंगवा खेलते रह जात है तो डांटा जात है, फुरे बड़ा मजा आवत है खेलत। हाँ, हाँ, बहुत मजा आवत है, भूख पियास नाई लागी तोहरे। अरे बम्बई मा तो पूरा बदरा देखबू, ई पूरा बदरा रंगीन रंगीन भय रहत है। ई काहे बदरा रंगीन भय रहत है, रंग वंग छोड़ा रहत है का? नाही हो दखिनहा, पतंग से, पतंगवा से पूरा सहरवा रंगा रहत है, जैसे सभे अपने बिल्डिंग पर चढ़ चढ़ उड़इहन, समुद्र किनारे जाके उड़इहन। अरे हम तो कुल देखे हई। ऐसन है, अब उड़ाए भो, अब चलो रूम पर और बढ़िया खावा पिया जा, सोवा जा और घर के लिए तैयारी बना लो, बिहान निकर देखा घरे। हमार मना तो कहत है गोरखपुर रह जाई, ना जाई घरे, बड़ा मजा आवत हो, कितनी ऊंच ऊंच बिल्डिंग है रे बाप। अरे चाहे जौन हो पैसा लागत है जानियो, कमरा लेके हमरे लोग होटल पर रुका बाटी, इतना रुपया लागत है, तुहा का पता है? अरे चिंता ना करो, 50,000 हमरे एटीएम में है, हम एटीएम ला है, लेकिन बतावत नाई रहन बाऊ, घटी वटी तो सब जने लइ लिहो घरे, लेकिन चलिका हमार रुपया दइ दिहो। तब हे झिनकुआ बप्पा, आजो रुक जाओ, कई सब्सक्राइबर कही है हमारे घर आना, हमारे घर आना। अरे फिर कबो आयो, रुकियो। हाँ, एक जनी डूबे हुआ, कहे रही हमारे घर आती। कहाँ कहो, कहाँ का? अरे यहीं गोरखपुर के कमेंटो में करे रही, कमेंटवा, झिनकुआ के बप्पा कमेंटवा पढ़त रहे तो नाहीं सुन पावत रही, बैठ के सुने के नाहीं रहा, हम तो कुल सुनत रहे कमेंटवा, सबका कमेंट पढ़त रहे, के कहाँ से है, के कहाँ से है, सब आपन आपन नाम के आगे जिला के नाम लिखा था, तो कुल पढ़त रहे, तो हमरे सब घेर के सुनत रहन, तू ही भर नाहीं रही। हे, हम चली गए रहन बालकनिया में से नीक नीक मेहरारू देखा सहर के, ओई छता खड़ी रहन। हे उड़ी उड़ी रे पतंग मेरी उड़ी रे। हे उड़ी बादलों के साथ होके डोर पे सवार, सारी दुनिया को देख देख जुड़ी रे। हे उड़ी उड़ी रे पतंग मेरी उड़ी रे। का हो सुखे, तोसे काटी वाटी नाहीं पायो, मर्दे ताने हो बंदूक है। आ मर्दे झूठे ताने है, भौजी ओजी वाला देखी था खाली। हमहू बाऊ देखी थे इन्हीं लोग के, बड़े ऊंचे ऊंचे उड़त है। हाँ, बिल्डिंगिया हो, देखो, देखो तो बिल्डिंगिया जाके अटका है कान कौने क पतंग। एक मिला कौनो सारे का पतंगवा बिल्डिंगिया जाके, हो देखो, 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 उड़ा, वहूँ से उड़ा, वहूँ से उड़ा। वह देखो गिरा। एक लड़िका रोप लीस हो, रोप लीस एक लड़िका। अरे कान केतना लड़िके पतंग पाए जात है, उनके छत पर गिर जात है। काहे बम्बई मा एकदम 8-10 पतंग गिरा रहा हमरा ही रूमवा पर। यहाँ ना कहे तो बस दाल भात, दाल भात बम्बई, हर बात पे बम्बई है बम्बई। जान परे लिखाई ही एको बीघा वहाँ। बिगहा नाई हुआ वहाँ। तो जब रहत रहन तो कही था। हमें लागत है बाबू धीरे धीरे झगड़ा शुरू होए वाला है दोनों भौजाई में। अरे देवरान जेठानी हो ना, इकट्ठा रहिए तो लड़बे करिए। चलो हो बंद करो अब यार, भूख लाग है। हे लथेरू, ऑनलाइन ऑर्डर वार्डर दियो, खाना वाना मंगावा जाए, चलो खावा जाए मर्दे। दादा, वो चाउमीन वाउमीन ना मंगवायो केचुआ, ऐसो हमरे घिने लागत, हम नाहीं खा पाइब। चोली पनीर खाब हम। हे झिनकू बप्पा, चोली पनीर हम कती मंगाए दिहो। जैसे नउवा जान के निहाल करत हो, वैसे खाए के निहाल करबू। अरे अब जौन जौन खाए के वही बतायो सब है। आ कुछ नाहीं हो लथेरू, ऑर्डर दे दियो और पूछ लो सब जनी काव काव खइहैं और वहीं आ जाए, खाई लो सब। हम तो बाऊ डोसा खाब। हम तो मुरचुरियन खाब, मुरचुरियन। कस वीआईपी, वीआईपी ना हो, बिच्छे ही देखा। हाँ बाऊ, भले कहो यहीं कहा थी, वहाँ नाहीं कहा थी। काहे बाऊ, जौन जानी थे तौन कही थे, अब तोहरे लोग समझ लियो काव कही थे खाए वाला। नाही भौजी, सब जने समझी थे, चिंता ना करो। ऐसन लागत है जैसे जान परे हनीमून मनावे आही, लड़कन बच्चन घरे छोड़ी आही, वहीं ऐश करे। तो का भाई? हम तो निश्चिंत है, बूढ़ा टनमन होई गई, सलोनिया कहूँ नहीं जाए दियत होई। अरे वो लड़कन लड़कन बड़ा बढ़िया संभार आईली। 50-50 रुपया दे दिहन पिंकिया उंकिया, कुल खुश होई गई, कहीं ही बगले जा मेला देख लिया। हाँ, हमहू तो 50-50 रुपया दे दिहे रहन अपने लइकवन का। हम कहेन वही जाओ खिचड़ी के मेला देख लियो, खाई लियो, कहूँ टहरे घूमे और ना जायो। अब बूढ़ा के ना ढेर परेशान करियो अपने आजी का। नाही लड़के कुल ठीक है, कम से कम मान गए, हमरे लोग आवक तो पाई गए, नहीं दुरकुच्छी लाग रहा था पीछे पीछे लड़के सारे। अरे उतने पैदा करो कि सारे ना कहे परे, का सारे कहा था। मंजा चरखी पतंग कुछ नहीं है बाबू हमरे हाथे में, खाली हम मजा ली थे देख देख। अब चलत है हमरे लोग रूम पर जहाँ होटल लिए है और बुक कराए रहन बाबू, वहीं रहन भी नहीं जाब अपने गाँव के तरफ, घर के लिए निकलब। और आप लोग का बहुत बहुत धन्यवाद गोरखपुर वाले, कमेंट वमेंट करो भैया सब जने और वीडियो शेयर कर दियो जितना जने गोरखपुर का हो, पूरे गोरखपुर में नाच जाए वीडियो अपने रिश्तेदारन वारन का। हाँ, अपने देख के मौज ना लई लियो, चार मनई का और मौज लेवे दियो।